सबके जात है, देखो तो एका तो पहचान तो का होई। जात है खेते में मेड़ बनावा करती, गेहूँ बोआबा। अब देखाई थे कैसे बनाई थे मेड़। हैं, ई वाला, ऊ वाला होए ना, जौन भोजपुरी वाला गनवा आए रहा, सबसे नीक बाटे भैया किसानी है, खुश रहा रउआ घरही में बानी, उम्हारे कमैला के का जरूरी हो बहरे जाइले का, हैं? वही वाला है हाल है, ठीक है। तो कुछ करते नहीं, का गाय नहीं, तुम गावत नहीं, बतावत है, ठीक है। अरे गिने नहीं, अरे वो जो पन्नी लेके आता है बुआ का लड़का, वही है। ये देखो, इसको तो पहचानते ही हो। आया है फिर, लगा हुआ है फोन पे। क्या इसको क्या बताया जाए? तो हमार खेत चलते ही मेड़ी बनाए, वो मेड़ी बनाओ तो दिखाई दे। ये नहीं दिखाई है थोड़ा बहुत, हम तो मेड़ी बनाए बब्बा, अब इन्हों बनवाई थे, कहीं तू बनाओ, ठीक है। चलो भैया, चलते हैं मेड़ी बनावे, वीडियो बनावा थे कि नहीं? अभी ये जान है, देखो, लेके आओ तो, यारी थोड़ी सी कर लियो। जब मेड़ी ऐसे बनाए दिए और फिर ऐसे ऐसे बनाए दिए, मतलब पानी रुका रहे। अब मैं जब पूरा बनाए लिए, तब फिर जाए, हल्का बनाए लियो। बनाए भन उतना ठीक बा है, कितना बनाए ही एका देख लियो। अब ये नहीं बनाई है, काहे भाई हमार हाथ दर्द होत बा और नहीं बनाई है। इतना फास्ट तो हम बनइबे नहीं करे रहन। अमित, कैसा लग रहा है? बहुत अच्छा। लेकिन सुनो, बताइए। मोट के बनाओ ना कि पनिया जनबे करत हो। अरे दिक्कत ना, लोग दोबारा बना। तिरछात बे मेढ़िया तोहार। सही, ऊपर आप रोटा बिछवा ना। हाँ, वहीं तिरछाई दिहो। चलो कोनो बात नहीं बा, पानी रोके के बा। हाँ, वहीं पे इसे बनावे के बा। दुई चक्कर लागत है ना, यहारियों से घुमावे के पड़त है एक ठू। चलो, मजा आवत बा ना? हाँ। देखो भैया, ऐसे बनत बा मेढ़ी, और यहीं से ऐसे फिर एक ठू डार ये ऐसे सीधा डाल के फिर जब अब मेढ़ी जब बनत है ना, पूरा बन जाए तब दिखाई थे बढ़िया बाकायदा। भैया बन के तैयार हो गया हमरे सबका मेढ़ी, पूरा बाकायदा बनाए दिए है। मतलब बनाई ना यार, हम नहीं बनाना है, हम बनाई ना, ये बनाई ना। और बस ये देखो लास्ट है, लास्ट बनावत है बाकायदा और दिखाई दो, ये लास्ट रहा। मतलब बनी गए। अब थूनी उनी ऐसे किनारे किनारे गाड़ दिए अब, और पानी रोक जाए, मैं पानी भर जाए भैया, गेहूँ बोआ बाटे। अब गेहूँ खोद खाद के देखाए बोखाए ना आई गेहूँ ही बस। अब चलो देखो यहीं से ऐसे बनाओ ओकरा, ये ऐसे एक ठो सीधा आए बा, यम्मे मिला बा, एक ठो ऊ गए बा, ऐसे उम्मे मिला बाटे, वहाँ एक ठो ई गए बा, ऐसे मिला बाटे। यहाँ ऐसे कोहा कोहा बना बा, काहे यार, ई भाव फूट बा ना, तो पानी ऐसे पूरा निकल जात है, यही से। तब चल जा हो, अब होइ गया ना। या चैनल बनाए हमार एक महीना होइ गया, और आज की डेट में बनाए रहे 9 तारीख के, और का दिसंबर चलत बा, नवंबर में बनाए रहे 9 तारीख का, हैं।